राते बलमुआ दिहले गारी हो तरकारी के बिना ना, राते सजनवा दिहले गारी हो तरकारी के बिना ना। गारी तो गारी दिहले, ऊपर से मारी दिहले, गारी तो गारी दिहले, ऊपर से मारी दिहले। हो सासू दिहली खूब ललकारी हो तरकारी के बिना ना, राते सजनवा दिहले गारी हो तरकारी के बिना ना। अरे गौना ये होई कि आज खाना मिली? आई गयो, अबहिन तो तू गईबई करियो है, इतना जल्दी मने धरा रहा उठा के लइके चला आयो। यह देखो, जल्दी से आई जाओ तब दोष है, गयो कि आई गयो, और जाइत देर में आई तो कहते कहूँ मटरगश्ती करे लगे, साला एक्को में चैन नाई है। अच्छा सुनो, आई गयो है ना, तो रतिया कहिया वदमसई कपड़वा उठाई लाए रहन छत पर से, ले जाओ ओका छत पर डाल दो, सुखाई जाए, घाम वैसे नाई हुअत है। अरे तो छता पर का के लेके फैलाई, एक एक कपड़वा लेके भी वैसे दौड़ ली सिवनवा तक तो नाई सुखाई जाई। अब यही से तोहरे ऊपर देह जरत है झिनकू बप्पा, जौन सीधो बतिया बोलित है ना तो तू उबड़े खाबड़ बोलत हो, और ओकरे बाद कहबो कि हम चार ठो गारी दियाइत है तुम्हें, चार ठो बात बोलित है। मने हम खनवा नाई बनाइत बाटे, बनाए खाई लियो सब है। मने ई बताओ, तसला भर के कुल कपड़ा धरे हो, हम लइके जाए पाइब छता तक? बतकही आवत ही खाली तोहरे। तोहरे बस के कौनो काम नाई रहत है, कौनो काम कइ दियो तो तोहरे बस के नाई रहत है। खाली खाए के दाई, घूमे के दाई, घरे घरे तोहरे बस के है। हमरे बस के है ठंडी में तपबो है, समझू? चूल्हे के लगे बैठ के ताप ली, तई में दिमाग सही हो, इतना ठंड है कि काऊ कही। तब जब चूल्हा के लगा बैठे ही है तो अटवा सान के रोटिया तू ही पोई लियो, हम जाई फैलाए आई। अरे यार, हम खाली तपही के मारे थोड़े बैठा है, जैसे लड़के वड़के नाई है तो हम कहें थोड़े तुमसे बतुआई ली यार, कहाँ मौका मिले बतुआए कहिया। नाई सही कहो, बतुआए तो हमहू चाहत रहन तुमसे। अरे वाह, हम नाई जानत रहन तोरो जीव हमरे में लाग है, तो का बतुआए चाहत रही, बतुआओ। बतुआए तुमसे ही चाहत रहन ना, ललकी गई है सूरज हियाँ से नीक के कनफूल लेके आई है पहिरी से। आय? का कहू, सुने नाई। मने बहिर वहिर होई गया, तोहरे कनवा में नाई सुनाई परत है, ठिया ठिपियला है। जब जब गहना के बात करब या कपड़ा लत्ता के बात करब कि खरीद दो, तब तब तोहरे नाई सुनाई परत है, काने में बहिर होई जात हो तू। तो हम जब जब तुमसे बतुआई चाहे तो तू कपड़ा लत्ता के बात काहे उठाई देती गहना गुरिया के? तोरे और कोनो बतकही नाई है यार, कतना हम प्यार से बैठा रहेन कि चलो कुछ बतुआवा जाई, और मारी तो तू हमार ऐसी तैसी कह दियो। ठीक है, तो चलो प्यार से बतुआ ली थे झिनकू बप्पा। ई बताओ, गेहुआ में खदिया कहिया बोइबो? और पर्ची सबके आई गए, कटी गए, पेड़ी अपने वैसे खड़ा है। बताओ, गए रहो पर्चिया कि नहीं गए रहो पर्चिया कहिया? कहेन जाओ दलाले के 500 रुपया दे दो, पर्ची ले आओ, लेकिन तू नहीं गयो। काहे नहीं गयो, कहिया जाबो? भैया सुन लियो, हम प्यार से बैठा रहन बतुआ, ई हुए इनके प्यार के बतकही। तौने मेहरारू लोगन का शिकायत होत है कि मर्द चला जात रहन बतुआए। अब बताओ ले, कतना अरमान से हम बैठा रहन और ये प्यार से का बतुआ थी, हैं? हमरे ही सबके कुल गलती होत है भाई। तब बहिनी लोग ये बताई दियो, प्यार के बतकही कि ये घरा चली कि घरा चलाए चली? ये नहीं कवन, ये तो छुछु छुछु करत है यहर वहर। अब घर के ना सोची कि कौन काम बाकी है, कौन काम करे का है, तो ये नहीं कौन, ये तो कुछ नहीं सोची है। अरे साला, तो यस का 24 घंटा काम है काम, काम है काम, 10 मिनट तो कम से कम अपने लिए निकाल लिए के चाही कि नहीं निकाल लिए के चाही? हाँ, यह तोहरे नहीं, तमाम जनी के यह आदत है, काट खाए दौड़त ही मर्दन कहीं। अगर मर्द सोझ बोल दी ना तो उनके मुंह से टेढ़े निकरक है। गांव वाले अइहें बोलिहें, बड़े प्यार से बोलिहें, मेहरारू अइहें, बड़े प्यार से बोलिहें, लेकिन अगर आपन मर्द बोल दी तो काट खइहें। मेहरारू काट खाए नाई दौड़ती, वह मेहरारू से पूछो जेकर मर्द लायकदार है, कमात है, बैठ कैसा गुअरत ही कि आवे हमार मर्दा, जानियो। और जब मर्द नालायक रही, निकट्ठू रही, एकदम बहल्ला रही, तो सभई चार गारी देई मर्दे कहिया, जानी के लइके अगरबत्ती कपूर आरती नाई उतारी। नहीं, ई बताओ, हम तो नाई देखेन कौनो मेहरारू अपने मर्दे से खुश हुए। और कहूँ 4-6 महीना बाद आवत तो बात अलग है, गोरत हुई कि अच्छा चलो आज आवत है। नहीं, हम तो नाई देखेन भाई, हर मेहरारू अपने मर्दे का बौरिहे समझती, निकट्ठे समझती। दूसरे के मर्द सबका नीक लागत है कि उनके मर्दा कमात है, उनके जीजा कमात है, उनके भैया कमात है, बाकी दुनिया कमात है, बाकी दुनिया बहुत लायक होत है। लेकिन हम अक्सर देखेन है कि हर मेहरारू अपने मर्दे का नालायक मारत ही। तू कुछ नहीं कइ पायो जिंदगी में। हो फलाने के देखो, हो गुप्ता जी के देखो, हो पांड़े जी के देखो, हो शुक्ला जी के देखो, दुनिया के सुनाई दिहन, आपन कब्बो नहीं निक लागत। अब कुल बात जाए भाड़ महिया। पहिले तू ई बताओ, आज हम्मे केतनी मेहरारून के तू देखेउ कि अपने मर्दे से खुश नाई, तू ई बात कैसे जानियो? जिनको बप्पा जगह बताओ हम्मे। हे लो भैया, ये तो रुख है दूसरी ओर मोड़ दी। देखे, अरे यार, हम एक ठो बात के चलन कहन है, दुनियादारी की बात कहन है, बन्ने बताई हम कि कतना मेहरारू देख ढारन, हैं? लेकिन एक बात तो है, जवन मर्द कमजोर रही, हमरे के नाई हड्डी है, आदमी बर पातर दूबर, ऊ मेहरारू जरूर, मेहरारू के अत्याचार सहत होई, ओकरे साथे ओकर मेहरारू जरूर अति करत होई, ई पक्का है भाई। ऐसन ना कहो, जाने कि नाई, नाई जे पातर चीतर होई, उनका मेहरारू अत्याचार नाई करत होई या अत्याचार नाई सहत होई ना, तो ते तहार पकड़ के टंगरिया घिराई दे, एक एक जगह नहीं, चार चार जगह से हड्डियां तहार टूटी। अरे तो होइहैं केहू एक आध जने सौभाग्यशाली भाई, अब सबके ऐसा नाई होत एक जैसा, लेकिन अधिकांश ऐसा है भाई। अब फिर कहब हम देखे ना तो कहबो तू काहे देखे हो? अरे भाई लोग मिलत हैं होटलों पर, आपन दुख दर्द बयान करत हैं, यह नाते हमें पता है कि ये कितना सहत है। अच्छा, अब हम्मे पता चला तू होटल में काहे धंसा रहत हो जाई कहिया। यही कुल तू सबके दुख दर्द सुनत हो, तबे आए के घर अत्याचार करत हो। काहे से होटलो सब नीके मनई नाई आए जात है, कुछ होई नीक आवत होइहैं तो तोहरे सभ्यता आवत होई, कुछ होई बेकार कहत होइहैं तो तू आए घर चरचराए जात हो, लड़ाई बाजे लागत हो। अब के वहीं घूमत टहरत होइहैं तोहरी निहाई, कुछ करते ही नहीं हो तो वनहु आपन बखानत होइहैं, तो तू घूमत टहरत कुछ नहीं करत हो। ना, ना, तू गलत सोचत है। केहू ई नाई कहत है मर्द कि आज हमार मेहरारू हमें मारी से अति करत है। अपना केहू नाई कहत है, दूसरे के बहाने सब कहत है, हमरे गाँव में फलाना यस है, हमरे गाँव में यस भय, यस भय। हो, आज हम बागेश्वर धाम का एक ठो वीडियो देखेन, वहू कहत रहे कि हमार चेला बहुत गुंडा रहा, बदमाश रहा, सब डेरात रहा, ओकरे घरे गएन, मेहरारू कहिस, "काव देखत हो, गुरुजी पहली बार आए, जाओ चाय बनाए के लाओ," तो कहिन जाइत है। तो ई बड़े बड़े लोगन के बात देखेन है, ई बागेश्वर धाम के जबानी सुनेन है, जाके यूट्यूब पर देख लियो। ऐसन बात नाई है, लगभग सबके अंदर उहे हालत ही यार। नाई, नाई, ठीक कहो। तो बागेश्वर धाम वाले बाबा के यही बिडौआ नाई, बाकी बिडौआ देखा करो, तब तोहरे कुछ सद्बुद्धि आई जाए। नहीं, नहीं, हम देखी थे, जब से उनका देखे लागे ना, तब से हम कपिल शर्मा शो बंद कर दिन देखब। हाँ, सही कहत बाटू। एतना हंसावत है, एतना कॉमेडी बात कहत है, एतना हंसावत है कि सही कपिल शर्मा के शो बंद कराए दे हैं। चलो, बाबा जी के चमत्कार मान गए, कम से कम उनका नाम लिए तोहरे चेहरा पर हंसी तो आएगी, उनका बात किए, हमरे लिए है, हमार धन्यवाद है ये।